ले आओ, कहाँ गए हो? बन गया तोहार खाना वाना? हाँ। ले आओ, झोरा में रख दियो और थोड़ा ओमन हल्दी चंदन एका सब रख दियो। जाइत हन तोरे भैया के राखी बांध अउबे। और हवा हवा है हमन। अरे तो हम चली चली ना। बात का समझो, देखो ये हमन रिसिया के जरूरत नहीं ना, जैसे तोहार भाई वैसे हमार बहिन। ठीक, जाबे हियाँ से तोरे भाई के राखी बांधब, ओकरे बाद हम तुरंते रपट के आइत बाटेन। और तू अगर जाबू तो दीदी बहिनी में लाग जाबू, होई जे दियर। ये बात समझो। और तू ना समझबू तो के समझे हमें भाई? हमें तो समझे चली आई है शुरू से। साल भर में एक ठो बहाना रहत है नैहरे जाए मा, तो वहू मा आफत करे रहत है। अब देखो रिसियाओ ना भाई, अब एक छोटी सी बात ही बा, कहे के मतलब हमरो वो आवत हईन, बहिनी आवत ही हईन। तोहरे लिए छोटी सी बात है ना, हमरे लिए बहुत बड़ी बात है। अरे तू जाबू तो देर हो लगाए देबू, दीदी बहिनी में बात जाबू, लेकिन ई बात समझत नहीं हूँ। इधर उस जाब, उधर उस जाब। अरे तू ना सब आवाज गुस्सा में। अरे कहा के ई मतलब है दादा कि मेहरारू कहा दिबा कि साल में एक दिन राखी आवत है, चलो मैं बंधाए लाओ। अब दीदी बहिनी हमरे आवत ही हैं, कहा के मतलब कि जाई इनके भाई के बांध दी, चाहे ये बांधे चाहे हम बांधी, समय बचे कि ना बचे। हाँ। तो इनका ले जा, मतलब समझा। हम तो मालकिन से कहन तू घरे रहा, हम जाइत बा राखी वाखी बांधाए आई, फिर आई थे घरे। बस यही। हाँ। यही बतिया अगर हम समझाए दी तो उनका बहुत बुरा लाग जाए। कहा कि मतलब कि दुइ बात कहन और मुँह फूला बा। अब अतना तो समझाइन के चाही। लो, यही में सब फूल वूल रख दिया है, जाओ बांध दिहो और जाओ तो वीडियो कॉल कर दिहो, कम से कम अम्मा के हाल चाल तो मिल जाए। अरे छोटका, तू जात ना है हो? अरे भैया, हमका कहाँ लाइन जाता है? ये बहुत गलत बात आटे भैया। जाओ, इनका लेके जाओ, तुरंत लेके जाओ। अरे साल भर में एक दिन त्योहार आवत है, जब तक ये जइहन ना अपने भाई से मिले, तब तक कौन त्योहार भैया? हम तो बिना अपने मलकिन के कहूँ जाइत नहीं, चाहे खेते जाए के होए, चाहे बगिया जाए के होए, खेते समाने दिन दुनिया में कहूँ जाए के रहत है। या अब हम तुरंत दोनों जने जाइत बाटे, साइकिल मांगे आवा रहे ना। पहली बात तो हम साइकिल दे ना पाउब दादा। हाँ। हाँ, और दूसरी बात, तू कितनी जल्दी पाला बदल दियत हो। अब एक हमरे बात में सहमति दियत रहो, कहत रहो हमहू जाइत है, अकेले बांध के आइत है। हमरे बात में सहमति दियत हो कि हाँ, जौन करता हो नीक करता हो, मेहरारू के देखते तुरंत पाला बदल दिहो। मतलब का हियाँ से तुम्हें 70 रुपया मिली है? नहीं, बात हमेशा 70 रुपया वाली नहीं रहती, बात हमेशा सम्मान वाली रहती है। तो ये केकर सम्मान है? तोहार सम्मान है कि इनका सम्मान है? अब का बताई भैया? कुछो ना बताओ भैया, तू बात करे में इनके कुल घरे से कोई आगे जाए नहीं सकत, जौन तिना से घुमाए घुमाए बात करत हैं। मार दे हो ढेला तू ठाठ मा। जौन वे कहता है सही तो कहता है कि कुछ गलत कहता है? नहीं, गलत तो हम हैं ना। नहीं, नहीं, तू गलत नहीं ना। हमारे नैहरे जाए का कह देन तो हमइन गलत हन। सबसे बड़ा पाप कह देन जौन हम नैहरे जाए का कह देन। अब बच्ची देखो, दोनों जने लड़ो ना, हम तो इनसे कतनी दाय कहे हन कि चलो तोहे तो हम गाड़ी फाइनेंस करा दी, आराम से वही से आओ जाओ, जहाँ जाए के भुर्र दे पहुँचो, भुर्र दे अपने घरे। अरे भैया, कहाँ से फाइनेंस करबो? किस्तिया के भरे? जब कमइये धमइये तबे तो किस्त भरी है। तो घर पे विष्णु भगवान बना रहत है, ई नहीं कि जाए के कमाए वमाए। देखो सुभाष भैया, हमरे बात के बुरा न माने, थोड़ा मुँह जारे लायक बटे। हम तो कई बार अगर तहार मन ना है और बहिनी आवत है तो कौनो दिक्कत नहीं बा, केहू गाँव देश का या केहू नात बात का बुला लियो, गाड़ी से चली आवे और इनका लेके जाके रक्षाबंधन बंधाए लावे। ठीक बाटे? और साइकिल लेके हम धीरे धीरे जाइत बाटे, ऐसे अपने मालकिनो के लेके जाबे। हाँ? ए दादा, अबही निर्णय नहीं भवा है, आप ना निर्णय करो हमरे घरा में। अबही प्लान थोड़ो बना बाटे, हम लेके जाबे। हमार बतिया सुनबो। अरे भैया, तू इनका कुछो ना समझाओ, बस एक फोन करे के देरी है, एक फोन करी हमार जीजा हियाँ तुरंते आ जइहैं और तेल के पैसो इनसे ना मंगिहैं। भेज दियो, आराम से जा, राखी बंधाए आवे। वही तो भैया, वही तो हम इनका समझाए थे, तो समझते नहीं है हमार बात। लाओ फोन दो, हम जीजा पास करी। हम खड़ी माछी ना लीलब देवी जी, हम ना भेजब तोहरे जीजा के साथे तुहें। देखा तो भैया, कुछ गलत कही थे भैया हम? नहीं बहिनी, तू परेशान ना हो, तू तुरंत ही लियो हमार मोबाइल और तुरंत फोन मिलाओ अपने जीजा के लगे। हाँ, लाओ भैया, लियो। हमका नंबर याद है। गलत करत है। Wicked Sunny. जय राम दादा। जय राम। और साढ़ू भाई, का हाल चाल है? अरे जय रामी करो। और साढ़ू भाई ठीक है? हाँ, हाँ। अरे पहिले से ज्यादा खूबसूरत होइ गई। नंबरवा पूरा मिलाए रहो? नहीं, अभी तीने अंक डाले रहे। बड़ा फास्ट सर्विस है, हम मान गए। अरे फास्ट सर्विस के मतलब ये है कि लगभग हर रक्षाबंधन का हमरे राखी बंधा लेके जाइत है। अच्छा। हाँ, इनके दोनों प्राणी का पता नहीं कौन है, हमेशा कुछ ना कुछ लाग रहत है। हाँ। हाँ, तो जब सब करे धरे हमहिन का है, तो उतना तेरज हम रखित है। दरअसल इनका ई लागत है कि इनके मेहरारू से हमार कुछ संबंध है। शक करत। हाँ, जबकि ऐसा कोनो मैटर नहीं ना। अरे भाई, साली आदि घरवाली भवे की। हाँ, हाँ, चलो बैग लियो, बैग लियो फिर। यार, हमरे साढ़ू भाई इतना मजाकिया हैं दादा कि तुसे का बताई। हम कहूँ बैठित है, इन्हीं चर्चा करित है। हमरे ऑफिस में सब इनका जानत है। हाँ। हाँ, चलो, चलो, आप बैग लियो। कहाँ आए बैग लियो? ओ भैया, ओ, साफ साफ साढ़ू भाई बात जान लियो। जीते जी, जब तक ये पृथ्वी फन, हम खड़ी माछी ना लीला। हाँ, देखियो, देखियो, ये जवान जवान बात कहीं बोले दादा, केहू जान नहीं सकता है। अरे, अब नहीं देखो, सुनो, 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 हमार बात सुनो। तोहरो ना सुनब, तू सुने हमार को यार। ये मजाक करता है ना? यार, साढ़ू भाई बहुत मजाकिया हो तू। मजाकिया नहीं, चूतिया हन यार। हमरे मेहरारू के सामने कहता है, मेरा नंबर मिलाओ साढ़ू के लगे। कॉमेडी करत है, कॉमेडी करत है। देर होत बा, जल्दी जाई, बंधाई लेके आई भाई। हाँ, हम बंधा लो भाई, तू परेशान ना हो, जैसे आए वैसे लौट आओ यहाँ से। देखा, हम तोहार सब चिंता खोई। बदतमीज। भैया, सुभाष भैया, देखो, हम तोहार सब चिंता खोई, हम तो कहबे कि बीच में तू बैठ लियो, अगर तोहार अतना शक हुए तो। और हम साइकिल लेके धीरे धीरे जाइत है। ए, ना, तू आपन उल्लू ना सीधा करो, साइकिल वाइकिल हियाँ से ना मिले। तू हियाँ से जा बताई। तू ले जा, हियाँ से कहीं जन बताई थे, मार होई जे, शुभ चिंतक नहीं तू। अब ले। ए हरामी, मार दियो हमको गोली तू। बिया रख उधर। रक्षाबंधन है साढ़ू भाई। हियाँ से बोलो तो बताइए। तू हियाँ से जैसे आए हो वैसे बैठो अपनी गाड़ी पे। ऐसा गाड़ी में ना फलाने धार नहीं छोड़ते। तो गाड़ी घमंड है, जइहा चाह लेबे ना, ऐसे 10-10 गाड़ी से लाइने से खड़िया देबे। अरे साढ़ू भाई, तू तो यार हर चीज मजाक में ले लेते हो यार। मजाक नहीं, तू हियाँ डोल जाओ बस। तेरे मेहरारू मुँह देखी थे और ससुरारी में जाओ ना, थोड़ा दाग ना लागे बस। अरे जब हम कहाँ ससुरारिया जाते हैं तो वैसे ले जाई, कहाँ करे परेशान हो? नहीं, तुम्हें परेशान हुए दियो, तू हमार परेशानी ना हरो। ठीक है भाई, जब तोहार यही मन है तो फिर, हैं? ये कौनो समस्या है रास्ता में फोन के? हाँ, रास्ता में फोन के लिए हुआ, तुहिन तो हम इनके, और क्यों है नहीं? भाई। बियाह गवन हमरे साथे भवा बा, समस्या ये चली है। नहीं, देखो, थोड़ा बहुत जिम्मेदारी तो हुआ था। जिम्मेदारी हमार उठाओ, लाओ, 1 लाख के जरूरत वाला हमें दियो। अरे साढ़ू भाई, यही तोहार मजाक वाली आदत है, जो नहीं हम बार बार आई थे। हम मजाक करो तो बहुत अच्छा लागत आज है। आखिरी बार आवा हो। निवेदन है तुसे, तूने साली कसम है, तू अगर कुछ समझत हो, जिंदगी में यहाँ दिखाए ना पड़े, अगर दिखाए पड़े, समझो कि गाँव में कुकुर आवा बा हमरे घरे, कुकुर ना आवा बा। ठीक है, ठीक भैया, हम देखो ज्यादा हंस नहीं पाए यार, है ना, हम जाइतन, और कोनो समस्या है फोन क्यों यार, बहुत मजाक करो यार। हरामी कम। बहुत मजाकिया हो साढ़ू भाई, ठीक जाए राम, कोनो समस्या है फोन क्यों है, हम चला हुए। ना आयो दोबारा। हाँ, जय राम। ऐसे बात किया जात है? अब चलबो तू कि ना चलबो? तू बैग उठाओ और ले चलो, हम राखी बंधा के लेके आई है। चलो, माना हमरे साइकिल भगवान दे हैं, साइकिल से राखी बंधे। एक से एक उठाए गिर चलाई हैं। सोचत रहन कि जाके बांध के चलाओ, रखो अपने बैग मा। ऐसा गाड़ी हम चाही तो 4-10 ठी फाइनेंस करा ली, बहुत जुगाड़ है। आज कहि दिया जैसे दुई गाड़ी फाइनेंस कराए हमरे साथ, लेकिन बस वही है, साढ़ू के बुलाए ले। अरे, काव किहू? दग गए साइकिल, और हम काव किहन? टुटाई फुटाई साइकिल लेके चली हैं, बैठो अब। नहीं भैया, ये मन हमारे गलती है, हैं? तो हमार गलती है? तोहार गलती है। हाँ। कहत रहन नीक सुख जीरा साथ चली जाई तो नहीं खैयस लगाए रहे। हाँ, वही करकसवा जो लगाए दिहे, वो कौनो भी काम करे मगर करकसा लगाए देबू तो पूर नहीं हुआ तू। करकसा हम नहीं लगाए रहन, तू लगाए रहे हो। नीक सुख अगर चले चलते हो। हाँ, वही तो करकसा है ये है ना। और आज तुम्हें एक बात बताए दी, अगर घर में सुकून शांति चाहत हो, जीजा जीजी जितना दूर रहबू उतना सुखी रहबू। अब बताओ करना का है, हमका ज्ञान ना दो तुम। भजन गाओ। करना का है, नरक है और कुछ नहीं। हम जाते अपने जीजा का बुलावे बस। जीजा पीजा केहू हियाँ आए ना, और ये तो उनका हम मार दिया गोली। हम तूका मार देबे। अच्छा, अरे प्यार हमारा अमर रहेगा, याद करेगा जहां। तू मुमताज है उसके ख्वाबों की, मैं चोर अपंगा। कटोरा ले आई, यहीं बैठ जाओ, गौनई गाओ, अच्छा खासा पैसा कमाए लेबो। अच्छा। एक काम करो, अबहीं ज्यादा दूर नहीं आवा गा है, हम चली जाइत है घरे, जाओ तू राखी वाखी बांध के आओ भैया का। ना, अभी ना होए, ये कब्बो ना होए। बात अब दिलों की आ गई है, जज्बातों की आ गई है। अब फलाने जइहें ससुराल, राखी लइके जइहें और मेहरारू लइके जइहें और राखी बंधा के लेके अइहें और चार मनई से देखिहें। कैसे जइबो? ई तोहार सवाल ना आए, ई दर्द हमार आए, ई दर्द तू ना लियो। आए रैपिडो। अच्छा। बहुत ही बुद्धिमान हन, बहुत दिमागदार हन हम। अपने जीजा के ना समझियो पृथ्वी पे दिमागदार, ये पृथ्वी पे और केहू दिमागदार है। ओसे जीजा हमरे हियाँ लेबरही करिहैं, बस यही 2-4 साल रुको, जानियो। ऐसा प्लान है, मनी प्लांट बिछाए वाला हन, जानियो। मतलब हम जीजा के साथ जाइत है, उसे तुका बहुत दिक्कत है, हैं? और रैपिडो बुलाए रहे, उके साथ जइबे तो तुमका कोई दिक्कत नहीं है। वह पे हमें विश्वास बा, लेकिन ये हरामी के ऊपर हमें विश्वास नहीं ना। तुहार सोच ना बहुत अच्छी है। मेहंदरा साला ये कुकुर। हेलो, अरे अभिषेक भाई, हम कहा कि लोकेशन तो हम शेयर कर दे हैं, एक ठी रैपिडो बुक करो। अरे भौजी के जाके राखी बंधावे। और बात अब मर्दानगी का आए गा है यार, शंका हो जाए, हाँ, और सवाल उठे। ठीक, खड़ा हन, 5 मिनट में टू व्हीलर आएगी और गाड़ी चलाने वाला आपके जीजा से उत्तम होगा। यह है दिमागदारी। अभी आ रही है अपनी धन्नो। देखे थे कब आवत है। हाँ, वो हमन पैसा लगावे का आवश्यकता नहीं है, सिर्फ किरावा दियो, पैसा फूंको बस। Wicked Sunny. जीजा। फिर फोन किए रहूं का? हम कहाँ फोन करे हैं? हरामी, तू ये मना कर दे, भगा दे, तू कहाँ ये टहरा था हमें गाँव को? अरे हम एफआईआर कर दी बजा रहे हो, नामजद। तू आज बहुत बोलत है। अब जब इनका दुआरे पर से भगा देन, हम गलत हन? ये तो हर दुआर पे खड़े हैं। तो हियाँ का करे आए? अरे साढ़ू भाई, हम तो अपन ड्यूटी करत हन। अभी यहीं पहुँचो सब है। तो ड्यूटी यही बा यहाँ कि लोगन का परेशान करो, सढ़ुआइन का छेड़ो। अरे यार साढ़ू भाई, तू बहुत मजाक किया हो। दरअसल यही लोकेशन पे हमें मिला है सवारी ले जाके, हम रैपिडो में काम करी थे ना। अरे सब जगह खजर के हो तू, सब जगह सत्यानाश के हो। लेके जाओ, हम ना जाब। अरे हम तुम्हें कहाँ ले जाए आवन भाई, तो हमार सवारी और बुक करे हुए। ये हमरे लगे आवत बा साढ़ू भाई। नवा नंबर लियो का तू? हाँ, एक रैपिडो में लगाए हैं। तो हम उनका स्विच ऑफ कर दी थे। नहीं, हम जाए ना पाउबे, जाओ। हम कैंसिल कराई था है, तुरंत रुक जाओ। अरे कैंसिल वैंसिल न कराओ, चलो छोड़ दी भाई। हेलो अभिषेक भाई, अरे यार, केका भेज दियो यार? अरे जौने के ताईं छोड़ो गाँव तब ना छूट। हाँ, तो कहे के मतलब कि हमरे साढ़ू भाई रैपिडो चलावत है। हाँ, अपन मेहरारू उनके साथे ना भेजबे का, कैंसिल करो। हाँ, हम सोचे हन। अच्छा, अच्छा, हम 2 मिनट बाद बताई ता है। अब देखो, अब समय ओवर होत बा, केहू मिले ना रात में तुहें। हम तो कहीं चलो छोड़ दी। हमार बहिनी वो आदमी है, रास्ता में पहुंची बा। तो तुहिन तो देर करे हो। आप जाओ भाई से राखी बंधवाओ, इनका हम छोड़ के आए तो बैठो। हाँ, हाँ, ठीक। सुनो, ये लबर लबर कह रही है हर जगह। तू पीछे बैठो, हम पीछे में बैठी थे, इनके छुई ना जाए। हे, तीन आदमी कहाँ ले चलबे यार हम? तीन आदमी ना ले चले, वहाँ बाहर भी पैसा ले लियो घंटा। नहीं, तीन आदमी नहीं अलाउ है रैपिडो पे साढ़ू भाई। अलाउ हुआ चाहे ना हुआ, चलो 10 रुपया ज्यादा लियो। अरे साढ़ू भाई तो हमेशा मजाक करा करत हो। इनका बैठाओ, जाई छोड़ के राखी बंधा के छोड़ लिया, हम तो फिर तू पैसा न दियो। ओ भैया, ऐसा ना करो, 40-50 तो हम टिप दे दी थे। चलो 20 रुपया टिप दे दे भाई। आओ, तू बीचे में बैठो, हम बीचे में बैठी थे, तू किनारे बैठो। लेकिन साढ़ू भाई, एक समस्या और है हमारे पास। का? यार, हम तीन आदमी बैठा के गाड़ी नहीं चलाए पाई थे। तब? तो अगर तीन आदमी देखो, तोहरे तो मना नहीं करते सढ़ुआइन के मुँह देख के, हाँ, गड़िया आप चलाओ, हम पीछे बैठ जाबे। अच्छा, मतलब तू चाहत हो जीते जी हम खड़ी माछी लील ली? हैं? साढ़ू भाई, तो हमेशा मजाक करत हो। हाँ, मजा मारे गाजी मियाँ, ढक्का साँठ दफा ली। अरे हम रहा दियो, 1 घंटा बादे जाबे। बतावत है अभिषेक भाई, एक गाँव से वो आटे लोकेशन, यही लिए 1 घंटा बाद आए। जा रहा है दियो, जाओ। अरे, लियो चलाओ, अच्छा, लियो चलाओ, तू ही चलाओ भाई। नहीं, नहीं, हम नहीं, तू चलाओ, बीचे में हम बैठे, पीछे में मेहरारू बैठे। अरे, तीन आदमी बैठा के हम कबो चलाए ना सढ़ुआ भाई, कहूँ लड़ाई दी, कोनो बात हो जाए। अरे, कौनो बात पीछे हो जाए तो हम आगे मुँह बनावत गाड़ी चलावत रही। अरे यार, तू बा बहुत मजाकिया हो। अरे मजाकिया नहीं, चूतिया हन। बहुत बुद्धिमान हन, दिमागदार हन ये। ओए देखो, हमें काल के गुरी हमें सिखावत है। ए सढ़ुआइन, तू ही समझाओ इनका। सढ़ुआइन का समझाइए? हुआँ बता। बैग दे दो। बैग लाओ, हम जाइए हैं। कहाँ तू जाबू? हम राखी बंधे, आज मर्द के बात आए के बात है, इज्जत सम्मान की बात है। पीछे बैठत हैं, बीचे में हम बैठत हैं, चलबो कि ना है? अच्छा, बैठो, बैठो। और सुनो, एक शर्त है, 20 रुपया तुम्हें टिप दिए भाई, लेकिन छोड़े के बाद दुआरे वैसे उतारे हो और तुरंत भाग गए हो, अगर रैपिडो चलावत होए तो। लेकिन बुक तो बाय लौटहू वाला भाई। वाला कैंसिल करब, हम दूसर केहू मंगाई लेब। अच्छा, बैठो, पहले एक तरफ से चली। बैठो, बैठो। पकड़ो। बैठो। हाँ। दरअसल थोड़ा सेल्फ खराब गवा बा है। अरे, तोहार भेजो खराब है, लेकिन ओके कहूँ इलाज होत नहीं। एमन केमिकल लोचा होई के बा। कायदे से बैठे हो? इधर, इधर सामने। नहीं, सही से ना बैठे हो, हम और आगे आ गए ना, साढ़ू आगे आओ, आगे आओ हल्का, आगे आओ, हाँ, सही से बैठे हो? हाँ, ठीक, चलो। तनी आओ ना, सीधा सीधा गाड़ी चलाओ। और धीरे। साढ़ू भाई, समझ लियो, हमारे साथे पहले चला होता तो का करे, आपके पैसा खर्च होता है। हाँ, हाँ, लेकिन फंस गया हन बस। लबर लबर ना करो, गाड़ी चलाओ, आगे देखो बस। तीन आदमी बैठा के कम चला पाइत ना हम। हाँ, लेकिन आज सीख लियो। ये रास्ता घूमो, ये वाली। अच्छा, अच्छा। अरे ससुरारी रास्ता भुला जाबे यार। अरे तू ध्यान तो तोहार कहूँ अंते रहत है। सढ़ुआइन बैठे हो कायदे से? हाँ, बैठी है, उड़ी नहीं जात है। बस, बस, बस यही है, नहीं, नहीं। अरे साढ़ू भाई, उतार दियो हमें। अगर तू बारात लेके आओ रहा, तो हमहू बारात लेके आओ रहा, हम तुझसे पहले। अरे, यही तो जिंदगी के हमें सबसे बड़ी गलती हो गई। आओ। उतरो कहाँ, कहाँ उतरा था? तू जाओ, तुम्हें सवारी ढोवे का है ना? अरे, तहार ससुरार है, तो हमरो ससुरार है भैया। अरे, साले साहब हो, ले राखी बंधाओ भाई। बांध के जल्दी निकल चले। तू यहीं बैठो। आओ। या है। भाई बैठो यहाँ, राखी बंधा के बा। हाँ। ए भैया, नहाए धोए आओ। नहाए हम। नहाए एकदम बंधवा चुका है भाई। बैठो। गर्मी बहुत है। बैठे आप, बैठे। बैठो, बैठो, जल्दी। हाँ, पलटिया के बैठो ठीक से। हुआँ कहाँ, हुआँ कहाँ हाँकता? उन्हें सब तो गर्मिया लागत बा। अरे यार, राखी बंधे जात बा। राखी पाती बंधत बा, हम उधर करो, लाओ हम हाँके जाओ अपने मेहरारू की। ओहो। यार, हमारे दुई परानी के बीचे में ना खलंडारा करो। अरे, हम तोहरे दोनों प्राणी के बीच में कहाँ आई थन यार, रक्षाबंधन आटे। बांधो, बांधो जल्दी, हमरो बहिन आवत है हुआँ घरे, जवन आफत ले आवा हम साथे हम। तुहाँ वैसे साढ़ू भाई घरे रहे के रहा है। हाँ, तुम्हें घरे रहा, तुम्हें अंगना में नाचे के रहा। ए यार, तू तो हर बात का मजाक में ले लेते हो। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे प्यारी बहन को ना भुलाना, भैया मेरे। मिठाई देखो मिठाई, ऐसी वैसी मिठाई फलाने नहीं लेके आउते, कच्छुट नाही हन, नीच नाही हन। हाँ, ये तो बात है। अच्छा साढ़ू भाई, एक चीज हमरे दिमाग में बहुत दिन से चलत रहा, तुमसे पूछबे रहन है, मजाक में ना लियो तो पूछी। बक्का। यार, सढ़ुआइन इतनी गोरहर हईन और सार इतना करिया कैसे? अरे यार, तू एकदम फुरे चूतिया हो। ये गवा है अपने बप्पा पे, वो गए हैं अपने अम्मा पे, और तुहें का लाग? क्यों खजर है का कहूँ? नहीं, नहीं, ये सढ़ुआइन पैसा पाइन हो, 1000 रुपया। 1000, 1500 तुम खर्च करे हन। नहीं, नहीं भाई, पैसवा तो कमावे करत हो। चांदी के राखी है, देखो, लपलपा के चमकत ही है। अच्छा, चला फिर, चला जा फिर, होइ गवा ना? चला कहाँ जाए? अबे हम हियाँ रुकब। अच्छा, तो रुका जा, मजा आ जाए फिर रात। मजा आ जाए। अरे साढ़ू भाई, मजाक कर, हम तो कही सब रुका जाए, रात भर यहीं बढ़िया मजा आए, खूब भाटा भौरी बने। हम कब जाब जानत हो? जब तू हियाँ चला जाबू तब भाई जाब, साफ बात। अरे तो दो चार छह दिन रुको, हमें का है? नहीं तो हम तोहरे कैसे ना जाब दादा, ये तोहरे साथे तू अपन गाड़ी लेके जाओ, रैपिडो चलाओ अपन तू। अच्छा, तू दोनों जने शांत हो जाओ, ठीक है? हमो लोग का बात कर ले दो कुछ। और भैया, हम पिछली बार तुसे कहे रहन कि पैसा से काम ना चले, हमका साड़ी चाहिए अब की। या दियो, दियो। बहिनी, तू टेंशन ना लियो, तुम्हें सड़िया मिले। 1510 रुपया किलो मिठाई लावा है, जाने? नहीं, नहीं, साड़ी दीन है, हमरो मैडम का साड़ी दीन है भाई। अच्छा। हाँ। तब काहे तू अखी करता हो यार कल्लू? तो कही तो वहाँ साड़िया देबे। हाँ तो दियो भाई, हमन भाई बहिन के रिश्ता है, हम का बोलब हमन। ला जीजा, चाबिया दियो, जाई संजयगंज से ले आई साड़िया। या, मजा आवा। चाबी। अरे देबो। अरे महादेव, बड़ा मजाकिया हो तू, दियो चाबी। हाँ। लेके आओ। गदहारन गाड़ी नहीं देख चाहिए। गदहरा लागत है, बियाह बहुत इनके गदहरा होते यार। ये काम करो साढ़ू भाई, देखो, आप जिम्मेदार हो, साथे जाओ, बढ़िया पसंद के खरीद के लेके आओ इनके ताईं। हमार जिम्मेदारी है भाई साहब, अगर कुछ होइगा, हम पूरी क्रेडिट, पूरी जिम्मेदारी हम लेथन। तू गाड़ी देहो यार, हम 72 दाएं अपन साइकिल देहन, एक दाएं सवाल नहीं उठाएन कि भैया साइकिल में कुछ ना होए के चाहिए। अरे। कैसे रिश्तेदार हो, कैसे जीजा है यार, छोड़ो, दलाल है, बतावत। साढ़ू भाई गाड़ी जैसे हम कहाँ मना करता, हम कहना आप साथे जाओ, एज ए जिम्मेदार। हम जिम्मेदार हन, हम जिम्मेदार हन, जी, जिम्मेदारी साथे जाए का है? साथे वाथे नहीं, तू जाओ। हम आज तक 50 दाएं साइकिल देहे हन। अच्छा सुनो, एक बात हम बताई था। इतना विश्वास करी थे यार। हाँ, नहीं ठीक है, अब साड़ी वाड़ी महिलान के पसंद के होए के चाहिए। आप बैठो, हम तीन जने जाए था ना। नहीं, नहीं, मैं भाई बहिन के रिश्ता को कमजोर नहीं करना चाहता। ये जोन ले दे है हम पत्तुल कुछ, वो अपन पहिनी है। इनके पास 500 के साड़ी जो है, 1000 के जो जोन नहीं है, ओकर दे हैं। हमरे इनके दे ना हुए, भाई बहिन के प्यार संबंध बना रहा है बस। ए, साढ़ू भाई बहुत मजाकिया हो तू, जाओ भैया, ए, हाँ, जाओ। मजाकिया सही, जा भैया। अरे साढ़ू भाई, अच्छा लियो चाबी, लियो। हाँ, लियो, लियो चाबी, जाओ। कुछ हुए, हम जिम्मेदार हैं, 50 दाएं साइकिल दे हैं, एको दाएं सवाल नहीं उठाए हैं यार। अरे साढ़ू भाई, और बताओ, ठीक है? अच्छा, साढ़ू भाई को मजाक करे का आदत जो है ना कि हाँ, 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 ठीक है, नहीं जात। एक काम करो। बैठो, हाँ, बैठो, बैठो, आज उतना छड़ी हुए, ठीक है? हाँ। या, एका पकड़ो। हाँ, शुरू करो अंताक्षरी। ए, आओ, चलो। कहाँ साढ़ू भाई? घरे, अब घर तो देखो, जिम्मेदारी पूरा। अरे, गड़िया हमार लेके गवा बा। हाँ, तो बैठो ना, गाड़ी, साड़ी हम ले आउबे, तू परेशान काहे हो? परसों आउबे, मूड़न बा गाँव के बगल के दोस्त किहाँ, हम आउबे ले आउबे, चलो। नहीं, हम साड़ी ले लेब तबे जाबे। हाँ, हाँ, अरे भाई। सड़िया हम ले आउबे कही था, कह रहे नहीं ले ले, तू बोले ना पीछे में। चलो, तुम्हें साड़ी मिले, तू परेशान ना हुआ। अरे, पैदल थक जाइए भैया। अरे हरामी, तू आयो ना, आओ, चलो। यार, सवारी कहाँ गए छोटू? गाड़ी लेके चला गए हमार। जीजा ना होते तो का राखी ना बंधत। जय राम साढ़ू भाई। जय राम, जय राम। हमें बैंक के बताई दिक्कत ये हो गया। इसमें साड़ी लाइक पहले नहीं दे पावत रहे हैं।